खबीस का बच्चा मरदूद, तुमको बोल दी मैं, उन चार लोगों का वीजा लगवा के सऊदी भेजो यार जल्दी। अपुन ना इधर छुट्टी पे आया हुआ है 2 महीने के लिए, फिर आएगा अपुन सऊदी तब बात करेगा, ठीक है? हाँ, हाँ। जी चच्चा, चच्चा तो कब आयो सऊदी से ने? हमका भैया होइ गया 1 महीना सऊदी से आए हुए। 1 महीना? और क्या? देखाई आज दई रहो तुम ही। अरे तो का हम जाके यहाँ एक एक आदमियों को मिले? हम अपुन के पास इतना पैसा है, उड़ाए रहेन, टहल घूम रहेन, और का? 1 महीना आए हैं, अब टहलब घूमब है नहीं, इतना पैसा कमा के आए हैं। हमका देखो भैया, हम सऊदी में यहाँ ना, इतना आराम हमका सऊदी में है, कुछ कहा कि नहीं। हियाँ आए हैं, देखो कितनी गर्मी है, हमरे पसीना यूदे निकर रहा। हुआँ दिन भर एसी में परे रहित रहन। हमरी मैडम इतनी बढ़िया हैं कि हमरे गाड़ी में एसी, जौने कमरा में रहित उमा एसी, और हमारे हुआँ वाईफाई लागी है, फ्रिज में हमरे सब फल फ्रूट जूस इतना रखा रहत है, कुछ कहा कि नहीं भैया। दिन भर हम जूस से नहीं छके रहित हैं। और का? अच्छी मैडम है फिर तो तुम्हारी भैया। और मैडम तो अच्छी है ही नहीं, और हमका 4000 रियाल मिलत है हुआँ के यार। 4000 रियाल? हियाँ के 80,000, तब है तो हमारे पास इतना पैसा होइ गया है। हम तो सुनेन ड्राइवर के बहुत है, 1500 से 1700 रियाल होते। हाँ, हाँ, ड्राइवरन के होते, हम ड्राइवर थोड़ो हन, हम समझो घर के आदमी हन। मैडम हमका इतना मनती हैं कि जो है खाली तनुक हमार काम है इत्ता। हाँ, कत्ता? मैडम के यहाँ घर से ले जाके उनके ऑफिस छोड़े, हाँ। ऑफिस से ने लाके यहाँ उनका उनके रूम पर छोड़े, बस इत्ता काम। बस? बस, और दिन भर हम कमरा में एसी में परे रहित हैं। और सुनो, न हमका खाना बनावे की जरूरत नहीं। हाँ। मैडम अपन खाना बनाती हैं, हाँ। उसी में हमको भी खिलाती हैं। तुमरो बना लेती? और का, मैडम अपने कपड़ा छांटती हैं, उसमें हमारे भी कपड़े धो देती हैं। कपड़ो धो देती हैं? और क्या, मैडम हमारा सारा काम करती हैं, मैडम का सारा काम हम करते हैं, हमारा काम सारा मैडम करती हैं। अच्छा, तो मतलब तुम सारा काम मैडम करत हो, मैडम सारा काम तुम्हार करत हैं? हाँ, मैडम जो है अपन कपड़ा खरीदने जाती हैं, हाँ। साथ में मेरे भी खरीद के लाती हैं। हमका कपड़ा उपड़ा कुछ खरीदे की जरूरत नहीं, ना धोवे, ना खाना बनावे, सब मैडम बनौती हैं। और भैया, पैसा इतना काहे कमाते हैं? पैसा कमाए के टेक्निक होए के चाही। हम जो है तो हमहू कोई बताओ। तब है तो तुमसे कहें सऊदी चले जाओ, तुम्हार जो है तो इतना काम हो तो बताओ, हमहू चले जाई भैया, तना जब पैसा मिली। या फोन मैडम अब है तुमका पास कइ द्या है, वीजा हम लगवा द्या तुम्हारा फ्री। लगवा द्या हो? टिकटो मैडम फ्री करा द्या है, तुम खाली पासपोर्ट बनवा लो। पासपोर्ट बना रखा है घर में। ठीक, तुम हमसे सांझ के यहाँ आओ, हम बात करके बतइबे। हमार जो है मैडम टिकट फ्री करावे, हम आए हैं, टिकट कराई भेजिन। टिकट कराए के भेजिन मैडम? और का, हम उनका काम नहीं चला, रोज वीडियो कॉलिंग बात होत है, तो मैडम कहिन, "हाँ मोहम्मद, कब अइहो?" हम कहेन, "ठीक है मैडम, आ जइबे जल्दी।" तुम्हारी मैडम हिंदी बोलती हैं? मैडम हमका अरबी सिखाइन। हाँ। मैडम कहें, "हम हिंदी सिखाइन।" अरे। और का, मैडम हमसे हिंदी में बात करती हैं। अब हम चले जइबे यह महीना में यहाँ। यह महीना में चले जइहो? टिकट मैडम खुद करई हैं। ए चच्चा, हमहू के लेहे चलो फिर। तुमका लई चलब, टिकट हमार मैडम ही करई हैं। हाँ। लखनऊ से ने डायरेक्ट। और का, आए हैं 1 महीना जो छुट्टी मारेन, इको पैसा मैडम द्या है, तनख्वाह। पैसा? और का, मैडम हमरी बहुत बढ़िया है। अरे। यह खातिर मैडम हमका बहुत याद आवा करत है। तो हमहू के अपनी मैडम पास लेहे चलवाए। तुमका लेहे चलब, सांझ के तुम पासपोर्ट लेके आओ, तुम्हारा फोटो कॉपी हम मैडम पास भेज देबे, ठीक? संझा के आई थे। ठीक, ठीक, चल रहे हैं, चल रहे हैं। ठीक, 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 ठीक। अस्सलाम वालेकुम चच्चा। वालेकुम अस्सलाम भैया। और सब बढ़िया? हाँ भैया, सब बढ़िया। तो पहचान नहीं पाएन तुमका? अरे हम आन अजीज। अरे अजीज भैया, तुम तो सऊदी में रहो। हाँ चच्चा, आप सऊदी में रहा ना, अब है तो 1 महीना भा आए हुए। अच्छा, अच्छा। हाँ, सऊदी से ना अभी आए हैं जो है, यहाँ कुछ अच्छा नहीं लग रहा। अपन अब फिर सऊदी चला जाएगा, यहाँ इतनी गरम होइ रही है चच्चा, कुछ कहा गर्मी नहीं। तो भैया है ही नहीं है यहाँ। यू आए रहन इके खातिर हाँ। कि कहूँ बढ़िया जो है जमीन बताओ, रोड पे, हाँ, हाईवे पे, हाँ। हाईवे पे है? हाँ, 80-90 बीघा, 100 बीघा तक जो है खरीद लिया भाई। 100 बीघा हाईवे पे यहाँ खरीद ले हो? हाँ, पैसा बहुत है। अब किलम 5 साल रुके हैं, इतना पैसा छाप दे हैं कि लाइन लगा दे हैं पैसा। तो हम सोचे इतना पैसा है तो जमीनें खरीद डार दे। हाईवे पे जमीन भैया बहुत महंगी होत है, खरीद न पइहो। अरे कतनियो महंगी होए, बस जमीन मिल जाए या इकट्ठा ही मिले या के पास। मिल तो जाई इकट्ठे। तो कहूँ जुगाड़ लगाओ, जमीन दिवाओ हमका। कम से कम 10 करोड़ रुपया लागी। 10 करोड़? हाँ। अरे तो का करेगा, बहुत पैसा है। सऊदी में 5 साल रुके तो का ऐसे ही थोड़ो रहन, मैडम पास रहन। कत्ते रुपया कमाते रहो भैया? 4000 रियाल। 4000 रियाल मतलब 80-90 हजार रुपया? हाँ। यो भैया, कौन नौकरी करत रहो तुम? हम ड्राइवरी करीत रहन, वह ड्राइवरी ना समझो, वह घर की गाड़ी रहा, मैडम खाली बैठार के टहलावे ले जाइत रहन। ऊ दे हुआँ उनके हुआँ गुफरनवा है ड्राइवर, वो घर का झाड़ू पोछा करत है, हुआँ गाड़ी धोवत है, लैट्रिने धोवत, घर धोवत है, 1500 रियाल उका मिलत है तब जाए के। हमरे इधर हुनर है, उनके इधर कौन हुनर है? वो तो पढ़ा लिखा रहा है। वही पढ़े लिखे हैं, वही हमसे बात नहीं कइ पइहैं, हम अंगूठा छाप आन, हमका पूरी फुलटू अरबी आवत है। शेख जो हैं, शेखन से ना हम अरबी में बात करीत हैं। अरबी आवत है? और कहूँ तनको पढ़े लिखे होइत, तो हमार शेखन हुआँ नौकरी लाग जात, तू हमसे कहत रहा शेख, "दादा, हमरे हुआँ आई जाओ," तो हम कहन, "हम मैडम के छोड़ के नहीं आइ पइबे।" और ई गुफरान, ई 5 साल होइ गए, इनका अरबी शुद्ध के आवत है, हिंदी तो बोल नहीं पावत हैं, अरबी में बात करिहैं। यह बात तो सही है, तुम बहुत हमरे तेरे हुनर है अरबी बोले के, तो हमका पैसा मिलत है इतना। तुम बहुत चकड़ आदमी हो यार। हाँ, और सुनो, जमीन खरीदे के बाद थार मिल जाई हियाँ महमूदाबाद में, ये एजेंसी पे यहाँ। थार? महिंद्रा वाले। होई वो हियाँ? अरे हियाँ का होई, या क्या गाड़ी रखे, लखनऊ चलो कल। काहे, महंगी आवत है का गाड़ी? 30 लाख रुपया की। कल लखनऊ चलो, गाड़ी लावे के है। 30 लाख केरी गाड़ी ले हो? हाँ, थार याक लावे के है और जमीन खरीदे के है। अरे रे। तुम जुगाड़ लगाओ, पैसे की टेंशन ना लो, खर्चा पानी सब हमार रही। हम देखो बात करी थी। बात करो। वो जमीन खातिर हम जुगाड़ बनाई थी तुमरे। जमीन खरीदो। हाँ। और थार याक ले आप चले। हैं? तुमको बुलेट लइ द्याबे, चच्चा हो हमार। हमका बुलेट? और का? अरे भैया, बुढ़ापे में का हम अब बुलेट चलेबे? अरे बुलेट चलाओ। हल्की फुल्की कोई गाड़ी लइ देव। इसको हुआ विक्की चला ले है बुढ़ौना ली। हाँ, वा स्कूटी लइ देव, स्कूटी। चलो, वा लइ देबे। जिमा गियर नहीं होते। वा लइ देबे, अबे, चला लेबे। अबे हम अगले महीना फिर जा रहे हैं, मैडम हमका फोन करी ना है कि आ जाओ। अच्छा भैया। हम फिर सऊदी निकल जेबे, हियाँ सब धरे तो रही, थार है, जमीन है, जमीन परी रही, पैसे ही बढ़िया है कुछ। नहीं, नहीं, उधर, सही, बढ़िया। उधरो पैसा ही, इधरो पैसा ही, तो हम हो जाए राजा गाँव के यार। पैसा भैया हो, जमीन खरीद लो, गाँव भरे में अत्ती कोई जमीन ना होई फिर। तब है तो खरीदैया। प्रधानो पास अत्ती जमीन ना होई। ई प्रधान सलाम न ठोंका, हमें बताओ कि हम जब सऊदी से अइबे। बात बिल्कुल सही कहो भैया। चलो चच्चा, तुम बात करके हमका बताओ, चल रहन, बहुत गर्मी होइ रही, एसी लगवा हन घर मा। एसी लगवा ले हो? और का, हियाँ इतनी गर्मी होत रहा है, सब कहा सऊदी में गर्मी होती, हाँ। सऊदी में तनकियो गर्मी नहीं होती, सऊदी में हमरे कमरा में, गाड़ी में जहाँ निकरी, एसी हमरे लागी रहा है। बात सही, जब एसी लागी तो गर्मी कहाँ लगी? हाँ। गरीब का खाली गर्मी लागत, अमीर को भैया गर्मी उमर ज्यादा हियाँ गर्मी है, देखो बाहर निकले नहीं उधर पसीना निकल रहा। बात सही कह। अरे बेड पर लेटब जाए और तुम शाम का हमका बातचीत कर ले हुआ। चलो भैया, हम संझा गए। ठीक, ठीक। ठीक है भाई। ठीक चचा। अले निके के बाप 5000 रुपया उधार ली ना, जब सऊदी गवा रहा तो नहीं देख नियत भाई अभी तक। अभी हमका स्कूटी लेके दे साले। ई जौन जब जतना झूठा आदमी सऊदी वाला होत बता तो कहूँ सऊदी में लागत पता नहीं कौन किताब पढ़ लेत हुआँ जाके सऊदी में यहाँ झूठ बोले वाली। ए जलील, ए, अरे सुनो यार, तुम हमार दोस्त आओ पक्के, यूँ कह रहे हैं कि 2000 रुपया भेज दो हमका। हाँ, वो, अरे भेज दो यार, सबसे कहें, लेकिन कौनो हरामी दिहिन नहीं है। और सबके नीचे वहाँ सऊदी में हमार 5-10 रियाल है, लेकिन कौनो नहीं दिहिन। अबे परसों हमार टिकट है, हम अइबे सबसे पहले तुमका 2000 रुपया द्याबा मैडम से नहीं कही के। अरे यार, वो किराना की दुकान पे शक्कर चावल लावत लावत 2000 रुपया उधार होइगा, उनका दे देबे, ना तो वो बेइज्जती साला हमार हियाँ करी। यार, तुम भेज दो हियाँ। अरे 40,000 रुपया ला रहन, 50,000 रुपया सऊदी से ने, सब फट्ठई में यहाँ खतम होइगी, नक्शेबाजी में यहाँ। हम आए रहन परसों में, अइबे तुमका वापस कइ द्याबे। तुम यहाँ भेज दो, तुम है हमार खास दोस्त आओ, फिर हुआँ हम समझ लेबे। हाँ, हाँ, ठीक।